हाँ भाइयो बा, जय सिया राम। ओ राजू, बहुत ठाला के दिन में चाहे भैंस ओइस कौनो ना मिलता है, न पड़वा मिलता है, का बताई। अब मेलवा बंद होई बाटे। मेलवा बंद होई बा? अरे मेलवा देखत ना, यहाँ बंद होई बाटे, तब बिचात उचात बाटिन। तब तो गोरुअन का राजू, भउआ उतरी होए। बात जान ले, एकदम कंसेशन चलत बाटे। जाना? यार, पड़उआ ना मिले तहन है। चलतन देखी होई यार लड़ियनवा में। हाँ। देखे पड़वा बाटे हुई राजकुमार प्रधान घर लगा लगा सुने है। लड़ियनवा में? हाँ, हाँ। अरे चलता देखता भयवा। चला देखी। चला देखा आज कइयो दुनिया बोहनी भय भय। जाना? पैसा वैसा बा ना जानता है। चली प्रधान से कुछ ले ले। प्रधान से चला ले लिया जाए कुछ। चला देखी पहचान मनाई है क्या कुछ देवे क्या सोरा बत्ती से आना। हाँ। यार, भैंसिए कुछ खात पियत नाई हन, कौनो कंकाली दिखाते न तो उन्हन का आज हम बेच देत, दुनू मिला के। आजकल कंकलियो मर गए हैं, कौनो ना दिखात है न, दुनू भैंसियन के बेच देत, फ्री में दे देत। आज हम इतना गुस्सा लागत, चूनी पशुहार चलाए है, तब लखत आत गइन, खात नाई है। कहो भैया, एके भैंस से दिखात बा। हाँ, बा तो भैया। हाँ। भैंस बा, पड़वो बा। अरे बटुओ में रुपयो लेहे नहीं आई। चलतन देखी, पूछी हमसे। पैसो बा कम भरे के? पैसो तो ले आई, 88,000 तो बटवाई की है। चला, हम मलकियारो दिखात बाटन है, और चला लहिया तो बहकाई सहकाई के ले चला निकल लिया पूछी। जाए। चला। चला। चला पूछी। चला। कहो दादा, भैंसिया बेचबा हो? अरे यार, भैंसिया बेचवैया रहे हैं, दाम कौड़ी जब कायदे करबा तब न बेचब। कितना लेबा एकर? एकर हम लेबा भैया 1,70,000। 1,70,000? और का? का राजू, अरे 10 लीटर टाइम के दूध बा। पड़उआ उए? पड़िया आए, पड़वा ना, अखिया कम पड़ जात बा। 2 लाख रुपये बटुक में ले बाटी। ले दे, ले के जानता जाता नहीं काहे न? देखा दादा, तई ले दे वाली बोला, माने उड़ाई पड़ाई जन बोला ज्यादा। बिल्कुल। अरे भाई, सोरा बत्तीस आना कम कर दे, बबर का करब? ए भैया, का हो? एक काम करता है, का किस तरह बतियो यार, कुछ दमवा कुछ कम कर देते हैं, जवन है। कौन मालकिन तो आई हऊ? हाँ, मालकिन मैं है। सही सही दाम बतावा तब एकर। ये भैया, सही सही दाम का लड़कवा खुदा ही देखत है, हरदम नावत चलावत खियावत बा। देखा। वही पाछे पाछे हमहू सब कटा भाई है। 50,000 तोहका नगद देबे भैंसी के। 50,000 ना ले भैया, 60-70 हजार भैंस जाए हमार। 500 रुपये तोहका हम अपनी ओर देबे, ले जा अपन तू। तू राहत जानता हो कि नहीं? मंगनी थोड़ी दे देबा हमका। सिंहिया ना देखत हऊ एकर? अरे सिंहिया का बाटे? धसी खपड़ोइया बाटे। सब खपड़ोइया वो कटवा है के पारे। हाँ। चला, अच्छा। जन बओरे बैठ के बतला लिया जाए, सौदा डन होत लेके जाए, नहीं जाए ओइसे। अरे देबा त लेके जाबे करब, आवा चला बैठा। हाँ, दे, अभी नहीं तो हम राजू लगा आई। त आवा चला फिर, अरे बात हो जाए हो। पानी सानी आवा। लेता तो सब चला। लिहा बैठा। लिहा। आवा भैया, बैठ के देख ला तनिका। हे भैया, तनिका हिसाब से लहावा जहिया लहिया, ढेर कइयो दिन बोहनी फोहनी भाई न्याय बाटे जाने। बोहनी न्याय भाई, देखा था बटुआ ले रुपये चलता ही, का ताई ले भी बैठे यही। यहाँ तो गई है, का करबा जौन बा है। दामवा सही सही बतावा। लेके होई त कायदे से ले ले, अब नाही त जा। तू 1,60,000 कहा था, 50,000 देता ही। अरे त राजू छेड़ बोकड़ी है यू। भैंस है। सिंहिया देखा था मुड़वा में धसी बोकरे। अरे त मुड़वा में धसी तोसे का मतलब होत है? और वीआईपी भैंस है। कितना लेबा, सही सही बतावा। सही सही का कहत है, सोरह बत्तीस वाला छोड़ दे। हाँ? हाँ। सोरह बत्तीस कहो, सोरह बत्तीस वाली बात बा भाई, वह में 1,60,000 बात बाटाई और 50,000 हम देते थे, सोरह बत्तीस वाला बात है बाहो। का बताई यार, बाबू पैसा दे रहेन, नाम वाम लिखावे बिने। एक सरवा गाड़ी घोड़ा कुल बिगड़ गए बा, बनवाए ले है, मिठाई सिठाई कुल ले ले है, बाटी आज मनई वही है हमरे घरा। चली देखी कौनो आई है कि नहीं। चला। का भैया, ये भैंसिया लेवैया रहे, तई देखता ठीक ठाक बाटे। अरे, ये तो चलसे उलसे बा। 50,000 किलो देत ही। अरे। 40,000 लाए बा भैया। चलसे लायक बा। 40 लाए? हाँ, आए? चलसे लायक बा। तब यह मानत ना एहन मलकियार। अरे, मान ला। रच बतियाई ले तनकिया तू। अरे, कैसे मान ले राजू? अरे, हमार चीज है राजू, जवन है, कैसे मान ले? अरे, तोहार चीज अरे, भाई भैवाद हन तोहार ताई। अरे भाई भैवाद हन त का जान पर त हमरी यहाँ दे जाई हैं। अरे दे न जाई तब कोई बात मान जात भैया। मान कैसे जात है? लेत माने ते जितना बताए है, 100-50 कम दे के लेके जा। अच्छा, तोहार लड़किवा बाटे? कहो भैया। हाँ, लड़किवा बा, पढ़ाई की बाबत। कितना, कितना दे दिया जाए, तोहाँ बताई दे। अरे, उनका चल से दे, जा दे। कहो। हाँ? हाँ। ले, 100 रुपया वाले ले। 100 रुपया? अरे, छेड़ बोकड़िया है। 100 रुपया वाले ले, ले जा, भटवा जाए दिया। नहीं, नहीं, तोहरे बस का नान खरीदे। का हो, ले ले भैंसिया। अरे, ले ले। देखतन ठीक ठाक बात, ले लिए जाए। मलकियार के लड़किया है क्या? हैं? मलकियार के लड़किया है क्या? हमें क्या पता केकर लड़किया है, केकर ना है। मलकियार है क्या? जिया, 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 अरे बप्पा, राम, राम, जिया, जिया, सब का गोड़वा छू दिए बिना नहाए धोए। अरे राहुल, यह कुल संस्कार है लड़कियन। अरे पढ़ावत ही। राजू, हम सब जानता व्यापारी मनई आए। अरे राजू। संस्कार है। चला यार, तनी पानी वानी पिया देई। देखुआ रे, आई हन हमार, हमारा वहीं लागे बियाह सियाह हो गया ते। बाबू से कहे है, देखा, बियाहवा सेट करत है नाय। पनिया बा सरवा, नलका एक बिगड़ा बा, धोए वोए ले बढ़िया नसारे मना के दे। जल्दी जल्दी ले चली इधर। चला पनिया उनिया पिया दे कि जान पसंद कर लें हमारा सारे के। पानी पिया ननका ननका सबके। ला पानी उनी पी। पी ले, पी ले, स्पेशल पानी बा। हाँ, हाँ, पी लेता ही। हाँ। पानी पी ली है। अरे, बस करे। तू मालूम पड़ा। अरे भैया, पानी पिए। अब देखा अगर पटे पटे नहीं चला, दूसर दुआर देखी। कहो भैया। हाँ, हाँ। देखा पानी सानी पी लेत गए। पानी पियत गए। आउ जौन बाटे पटे न हमें लागत सब। अरे पटे कहाँ, पैसवा बढ़ाऊ बताओ पटे। पैसवा का, एक काम करा। हाँ, हाँ। मलकिया से पूछ, चला चली बिहान फिर आग रगड़ मचाई जाए। कहो। का? का करबा, देबा? अरे यार, कहे तब देबी ना, लेकिन तोहरे दाम का ना देब, हम अपने दाम चला ठीक, हम तो जात ही, तो तोहार दाम पट गया तो बन दिया। हम तो जात ही नहीं। तोहार दाम समझ में आ गया, हम सब बताया। हाँ, हमार नंबर वाला, नंबरवा। समझ में आए? नंबरवा वाले फोन कर दी है। अरे ठीक। 786981525316। 16 पे? हाँ। जा, हम कह नंबर फोन कर फट थे। अब जात ही। ठीक बा, हम कह दी भाई। भैंस ले आई हन है, कंकाली के जात राजू जमाना है, इन्हन के बस के नाइन हमार भैंस खरीदे। ओ भाई पटी। नहीं भाई, हमारे उनके सब कंकाली के हमार लिही भैंस ना लेवाए। अच्छा। हाँ, कि व्यापारी बढ़िया आए, भले ले ली। चला चली देखी बाबू बियाहवा हमार तय करें नाई करें, ना करें हो तो ना बूढ़ा याद खराब है कह देब। का बाबू? हाँ। बड़ा खुश बाटा, का बात बा? का खुश है? का बात? अरे पसंद उसंद करें नाई हमका। अरे ससुर तोहका कुछ पता बा? का बाबू? अरे उन्हन कंकाली रहेन, यही बिना ससुर तोहे हम पढ़ावत लिखावत हई, तनी मनई देखा जाना करे। बाबू हम सोचे देखुअरवै हमार आई हैं, हम तो बड़ा खुश बाय, पानी ओनी पियाए दे। अरे राम, हमार कुल पढ़ाई लिखाई व्यर्थ होई गया। हम बाबू। का हो भैया, तोहार लड़कियो से छसकियाई के का? का बताई यार, ई समझ नाई पाए। उन्हन कंकाली रहेन, भैंस खरीदे आए रहेन, त ई पढ़ के आए, त सोचे जवन है, हमें बिना देखुआर आई है। अच्छा। पानी ओनी पियाए से उहे पूछे आई है। अच्छा। हम तो इहे सोच, बाबू के लगा बैठन, हमार देखुअरवै के जाना आई होई। अरे यार, हैं? तोहार पढ़ाई लिखाई कुल व्यर्थ बा। अरे अक्सर ना, जब जवन है, कमा धो में तोहरे बस के नाई ने, हाँ। पढ़ब लिखब। बाबू, बियाहवा कइ देबा तबे अरे कमा। बियाहवा कइ देब का जान पर कतौ बान्हा बाटे। रोज त कमाए के लियाई जा, 100-200। हटा। ले, जात ही, अब कबहू नहीं आइब घरे हम। जा। चला जाब। जात ही। जा। अब स्कूले। स्कूले का चला जा भाई, उनकर अब बियाह शादी हमार करत नाई हैं। पता ही लग जाए इनका बुढ़ाई में।